नाही, तोहरा मोहे लागत। चुप। अब हम 100 रुपया उतार देबे, तू समझ ले, तो बैठा आराम। ए, ए, बेड़वा लियाई का? सोवै दे बस जा, तू लोग आराम से बनवा। एक काम कर, एकरे चक्कर, एकरे चक्कर। दुल्हनिया, एक लोटा पानी लिया, पियास लागी है, बहुत घाम भा है, बहुत घमाई जाही। अच्छा। अच्छा, का उपार के आई है, घमाई गा हा। एक ही बेटवा है तोहार, मान ला हमरे घरैया त ना पीतन खातन, बाकी छोटकवा केतना तू आवारा कई देहे हया। जहाँ देखा पिए से ढुनका रहत, ओका ख्याल खबर नाहीं बा कि हेर के लई आई, आ तू हर जोत के आई है, गाजर खवाए बाटा पिया। का दुल्हनिया, हम तोसे पानी मांगे, झूठ लोटा लेके आया? अरे वाह, बगलिया कुइया में जाए के पी ले। बुढ़ाई गाँव एतनी का धोए चाही, जब ना तोका लियाए, हमका का फायदा? अरे तो का फायदा बा, रह गए पता नहीं दुल्हनिया फालतू बा का? तो वो छोटका बेटौना कहाँ गवा? छोटका बेटौना नन्हवा से ओका बेवड़ा कई देहा। आ कहूँ पी खाए के ढुनगा होई, ओका जा हेरा। छोटका बेटौना के साथे कि तोरे साथे में गए घरे जाओ का तलाश के हेर के लिया जावा। अरे भगवान हो, ये तो आई गया है, जनम आई बन गया है, घर का पुरखिन उरखिन होइ गया है, ये तीरा जौन है कहती है। हाँ, अब अपने बेटौना के बोलाई तो फिर पता लागे। अरे बड़कौना, हियाँ आओ, घरे में घुस के अंडा देता है का? अरे राम हो, बड़ा आवारा भइगे। इनका का भवा, हम घर में ही आलू बेरावत ही, अब हुआँ चिल्लात है बेमतलब का। चली देखी केथवा चिल्लात है। का लागत है घर में अंडा देत ही, हम आलू छाँटत ही, ना मुर्गी होइ गई। चली देखी काहे चिल्लात है पहले। अरे, ए बड़कवा, निकर। हम कब से चिल्लात हई, ते घरे में अंडा देता है का? सुनते नहीं के कहीं फाड़ फाड़ चिल्लात है। अच्छा बाबू, तो मुर्गी होई का अंडा दे, आलू छाँटत रहे। बड़कवा ते आलू छाँटत है, अरे दाई मुँहे से बताए नहीं सकते, जौन है का कहते कि हम आलू छाँटत है। का करे चिल्लात है, वैसे यहाँ बतावा का बात है, आज गए अब। हाँ। छोटकवा कहाँ गवा? हम का निकरम संगे है का? अबे, का कहा तू दुल्हनिया से कहा तू मार चिल्लाए लाग जना हमार माई आ। कहाँ हो जाओ का हे चले आ? के का हेरी? वही छोटका है का? अब कहाँ जाई हम, पता नहीं कौन बगिया सगिया में गा बाटे। ठीक है बाबू, हम जात है। हाँ, जल्दी हेर के ले आए, मारत ले आए। ठीक है, मारत ले आओ। बस, ठीक। हाँ। अब ज्यादा ना मिलावे, हम ज्यादा हो गए, ते पी ले, बस, ठीक है? ये सब बर्बाद है भाई। बिगर पानी के खा पिया बस भैया। सारे एको पैसा का दिक्कत नहीं, हम तो मारा बात फूंक दो बोतल ही। कलेजवा जलाई दी, सारे मर जाए रड़ुआई। तोहार बड़का भाई बोल जा, जा, नहीं ले जानता है ना। चखना खाना नहीं लाया तू तो। साले तू। अबे एक बसवारी लगे एक पौवा मार के आए बटे भाई, पहला नंबर तीन माता भवानी चढ़ाई दिया। ला देवी माई, काली माई, भवानी माई, दुर्गा माई। अगरा पछरा लगे। अगरा पछरा सब लैला। अब लड़ावा जाए। वाह, सारे इहे यहाँ गिरे ले, एक पैक नाश होई के 1000 दारू रही, नाश कर आगे, आगे। जा, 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 कौनो दिक्कत नहीं है। बस। एक पैसा की दिक्कत नहीं है। रख ले संझवा के भाई काम दे। पी ले, पी ले, पी ले। माना है ना माना भैया, दारू जौन है एक नंबर, एक नंबर बहुत के। कड़वी लागत है पानी पिए। कहाँ देबे? चला घर चला जाए। ये भैया घर एक नाम ना ला भाई। काहे बे? भौजी हमरे देख ली त हमरे गाड़ी की बोकला छोड़ा दी भाई, पिए रहा। भौजी तोर माई बन गए, जब मेहर तोरा याद है, अपने मन से तू नहीं रोक पावा दी, वो हाथ तो रहे गांजा भांग खाता नहीं रोक दिया। ओकर गांजा भांग भैया? हाँ। ऑर्डर पे जाती। बल में पूरी कचौड़ी बल में पेल के लावा थी। हाँ। दोनों प्राणी बेडे के नीचे घुसुर के खा थी। और मिठाई डिब्बा में भर के रखा है जिलेबी और छन्ना भटूरा, तो का दो आँखी तो देख दाबंग देत होई। एक कट रही गावे। हाँ भैया, तू बाद में मार ले, हाँ, अब ही जी मारा। भैया, पर जब से हमरे भौजी आइगी घरे में, तोहार घर नाश होइ गया। एकदम गू गोबर करत लीपत चली जाती है। तोहार बाप है, उसे कोनो मतलब नहीं, दिन में फेरी करत रहा था कि परा रहा था घूमत, अल्ला गल्ला खरीदत, जनता ही है ओका। हमरे बहू भाई है व्यापारी। हाँ, व्यापारी वाला काम। गाँव देश का मार लेती है ऐसे जाए के। अरे, छुआ छुआ के जौन मीठी बात बोला दिए, घी होइ जात। एक दिन हमारा एक कुंडल तौरा रहे हैं, का दिन चापा बात पीछे तौरा है। तो यार, दोस्त यार, तो हाँ, निहुराए माल भी तो हम दिक्कत कर लाई थोड़ी ना रे, दोस्त है यार, आप। हाँ, तो हम तोहरो माल लेब, तोहरे बाबू के न कर लाई। का? पर भैया, ये हराम को जे खास है ना, ओकर निकली जात है, लड़का बच्चा बर्बाद है वो। इधर भैया साली कही अबे कम है, एक पैक और बनाओ। अरे बस कर बे। नहीं भैया, पी भाई, तू सिगरेट जलावा हमारे। मत दे। हमारे का जात है पिया, हमरे घरे दुआरे के है का? दूसरे लड़का बच्चा हम बर्बाद करे में लगे रही। हाँ। ठीक है? महाराज जल्दी। ले टेंगारी, ले, ले, बुझ दे, कहाँ से टेंगारी? चली जाए। हाँ? हम भाई थोड़ा पिए बाटे, हम घरे जा सके दे बरे, हमारे बाप पेरिए बहुत हम लगा। साले तू। भैया, हम हो गलिया, चला घरा बस, ठीक है। एकरा के तही बगिया में भाई संजय के आवे मार ले पाए। मुंड इधर कहूँ रख दे भैया। अब दे हम पेड़ वाला लग दियो का। खोखवा दे यार, खोखवा। अच्छा ब्रांड वाला लिया थे। अब ब्रांड नहीं, अब की पेवर ब्रांड सिस्टम से सब चली थे भैया हम। टेंगारी, अब की होली पे ये ब्रांड लिया के रख दे, नहीं सारे पुलिस वाले बंद कर दिए एक हफ्ता पहले। चल भैया घरे चल बे, अब होइगा जुगाड़ पानी। रुक यार, रुक, रखे दे, रखे दे, दरोगा, रखे दे। नहीं, कोनो गदेला पेल देही। तोका जनात हम पिए ही, पर पिए तनको नहीं, हम जनात नहीं भैया, क्यों देख के बताए तो ना हम। साले तू। नेता जनात है, कौनो सार भोसड़ी बोल दे तो गोली जूता जूता मारे। हमार ते मुँह सुन जनात नहीं यार। आही बिड़िया से, बिड़िया से महकत बा, बिड़िया है, बिड़िया ही लागता। बीड़ी चल जइबे, पर दारू ना देना। अरे दारू तो मैं इंतजाम करी। पर क्यों बोल दी रास्ता में? इतनी गोली मारो, खोखा पीने वाले करोड़पति बन जइहैं सारे। हाँ, चल। अरे, भैया, बहुत जाम से पीता हूँ, चढ़ जाती है। ऐसे ऐसे गाना लिखा रहे हैं हिंदी लोग के, आले स्टार लोग। के? हाँ, एक ए, तोरे शादी में कसम मालिश खाती सीना खोल के नाचा भाई से बिंदास क्यों बोली ना? नहीं, चड्ढी नहीं उतारे ना, इज्जत पानी नीलाम हो जी, इतने गाड़ी। अब तोहार घर नजदीक आए गया भाई, तू अपने घरे, हम अपने घरे। तू बस हमरे घरे छोड़ दे भैया, बस घरे छोड़ दे। बस तोहार मड़ाही में, मड़ाही में घुसा चला जा। हम जाते हैं, हमरे बाबू सब ही हम जाते। हम जनात नहीं न तनको कि हम पिए ही। एक पैसे के नहीं जनात है, तू अपने रास्ता, हम अपने रास्ता चलते हैं। हाँ, चल भाई, चल। बस, बस पहुँच आए, मड़ई में आइ गई, बस बहुत। अब हियाँ से घरे ना जा, भाने घरे वाले बाल पे पेले ही हम कहीं आई ओलर जा आराम से। जब तक अब उतर न जाए, तब तक घरे ना जाब। काम पे चला गऊँ, अपन गल्ला तौलावे। भौजी हमका बल भी पीली, आराम से सो के हियाँ बरदवनिया मावे वाला है। यह ससुर का देख, बाबू के हम जा हेर लिया, आए के हियाँ टांग बा के सोवत है। कौन यहाँ बे आज? कर बे, ज्यादा चौंक ले है का? उठ। तै पिया का बे? हाँ? बोले जी एक तो जने, सो जरा। सरवा कैसे अंड संड बा। उठ चल बाबू वाला होता, चल। चल घरे। भैया तू, ओ, भैया, अब हाँ, हाँ, वही। पिए नहीं भैया। हाँ। नींद आ गई, ये गिर पड़े, हमके सोए ले तो घरे जाए, का मतलब है? अरे, तो ऐसे गोबर में तोरा नींद आई गई। अरे, गोबर है, इधर उधर ना समझा, गिरे सोचे सोए जाई, का मतलब है? गए, पड़ी वक लागत रहन मसान के, एलर्जी ना लगी, डर के मारा भाग जी। कब ये बताओ? सोवत भैया, सोवत। तोर मुँह ना बहुत गंधा तो पिए हुए यहाँ का? हाँ? नहीं भैया, पिए नहीं, हम ठंडा पिए हैं। जाए पूछ ला भैया, उनसे झुराई भैया से, ठंडा पिए हैं यार। ठंडा पिया गरम चला भाई बाबू, तो हर ठंडा गरम बताई। चला उठा, उठा। चला। भैया जना पिए यार, तू इतना पकड़े बाटा हमका। बाबू मोरे हियाँ बैठा रहन, तो भाई हम गए हेरे, अब कान कहाँ का? कस रे? ये कहाँ का छुआया जी नदी गाड़े का? एका का तू कहुनिया के लिए आई है? अरे चौके बा। अरे चौके में तो झोंक देता, मर जात, बलाई पटात हमार तोहार राम का राज लौटी आवत। काय का लई आई है? नाहीं, रावण का लौटिया, हमार भाई झोंक में मर गया, तो बताओ, बताओ। ई इतना शराबी बा, एकरे के शराबी है गांव भर में केहू बाटे? Keep silent. बोले ना, सही बोल। देखा था? अच्छा बात अब छोड़। आवाज सभी ना निकले, तो टीप थाईलैंड मोटकी कहा। बाबू कहाँ गए? हम तोहरे बाबू गए गल्ला तौला, एक ही मनई बोला रहा बा, 5 कुंटल गेहूं तौलाई लिया। गल्ला तौला चला गया? हाँ। ए मोटकी, भाग जा घरे से पहले, हमका सोवा दे, हमका सो ले तो हम का अस्तब कर दे, जाए आए के। हाँ, राजा है कहूँ को ना, अस्तब तो का करत है। का बताई, हमार ऐसे दिमागवा खराब हो जाता है। उन कहें जाओ का बोलाए के लिया, अब चला गए गल्ला तौलावे। तो का दिमाग खराब होत बा? खाए रहा पे है कि ना खाए पे है? ऐसे कोई रहा, कोई रहा ना खाना पूछब ना पानी पूछब, गाड़ी में भूख लगे, निकाल खाई नहीं जाता। गाड़ी भूख नहीं लागल, उठा है, बताइए। उठ बे, उठ, उठ, उठ बे। गाड़ी में के कहे भूख लागत है? ओके my छठी के दूध याद दिला दे भैया, बताए दे भैया, हमका पकड़ ले, बताइए। अरे बैठ, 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 बैठ। हमरे गाड़ी भूख लागल, बतावा यार। नहीं, तोरा मुँहे में लागल। चुप। अब आएंगे हम 100 रुपया उतार दे, बस ये समझ ले, तो बैठा आराम। ए, ए, बेड़वा लिया का? सोवाई द बस जा, तू लोग आराम से बनवा। एक काम कर, एकरे चक्कर, एकरे चक्कर। ये नीचे दोनों प्राणी सोवा, हमका एक काम कर, तै खटाई अब चटा कर तो। ए, जवान आज हमका खटाई चटा सका, हमार सासु को दारू बेकार कर, ओके my मौसी बहिन पे उतर जब सास पूरी बात बताती, वो दाई की चीज सोचे रहा, 150 रुपया के दारू का रे, चटकोलिया खियस ले रे, पीते मान सब हमका माछी खवाए खवाए उलगुलवाए दिया। चुप मार के दोनों पर आए, हम absent नहीं करे चाहती। तू लोग जा आराम से सोवा, शादीशुदा गाँव देश जान ना पावे, हमका पसराई दे बा। बोला। ए, लियावे अचार चटाई दे। मारे दे, चल। इतना लंबी लंबी बात बोलत बा काल का लवंडी। ए, तही लड़को रोवे ते खटाई नून त चाट ले मोटकी। ए, चुप मार के घरे में जा। जेतना ना, नहीं, ऐसे मारा बस सही हो जाता, शांत बोला ना। जेतना तै पियाऊ खाए ना, तोरे मुँहे में कुकुरू नहीं आए के मुँह से टांग उठा ले। ए, तोर माई मौसी पिया रही का यार? हाँ। माई ना पर रही, बता दे तई। अरे, तो लड़ा उतार। का करबा? का करबा? चौक आया तो ये भाषण दे। चला